जाबो कहाँ? अब लाग गए ठंडी, बैठो मुँह बनाई के घरे। अरे तो ठंडी वैसे हुअत है तो लाग जाबे करी। आपन गलती ना दियबउ तू, कान खोले हो, कान अबहिउ नाई बंद करेउ तू। बंद हमार कान नाई, आपन मुँह करउ तू। अब राती में हम्मे काउ कहत रहेउ तू? कहत रहेउ कि एकर भैंस हुए तुराई गई। अरे उ साल वाल ओढ़े रहिउ तो थोरे के डिस्टर्ब होई गए रहन हम। हम्मे लागा कि खेलौना के भैंसिया हुए तुराई गई। मने इतना ठंडी हुअत है, साल न ओढ़ी तो और का करी? गलती हमार नाई, गलती तोहार है। पी के टुल्ल रहबो, होश रहबे न करी। अरे कुछो नाई, उ कल्हिया पार्टी रहा नए साल के, तो थोरेक ज्यादा होई गए। कहित है झिनकू के बप्पा कुल करो लेकिन दारू ना पियो, लेकिन ना तू सुधरबो नाई। अरे उ दारू ना हुए। दारू नाई अमृत हुए, आय, इहे कहा चाहत हो? अरे नाही, ई काहे कही हम? अरे उ दारू नाई, दवाई हुए, दवाई। दारू नाई, दवाई हुए तो लई आवो, हमहू पिया करी। अब खेली दूनो जने कबड्डी, देखे गाँव वाले तमाशा। वैसे कम देखावत हिउ का? अब देखो, उल्टे चोर कोतवाल के डांटे। गलती अपना करिहैं, इल्जाम हमरे पर लगइहैं। तुम्हारी जानकारी के लिए बता दूं मैं, जब हम लोग लड़खड़ाते हैं तब देश की अर्थव्यवस्था सही हो जाती है। और तुमको तो पता है ना मैं कितना बड़ा देशभक्त हूँ। अब यह दिन फिर चाय नाई बनी। काहे? कल्हिया कहन दाल, चीनी और सब्जी लिहे आयो। सब्जी तो ठीक है लायो, लेकिन दाल चीनी लई आयो। हम दाल और चीनी कहे रहन, दाल और चाय बनावे वाला, ना कि मसाला। अब इसमें भी गलती हमारी निकालोगी तुम? तुहसे तो तंग आइ गयन है हम। हम भी तो। जाओ यह जुन लइके आवो चीनी और दाल। अरे यार, इतनी ठंडी है और तुहका पता नाई है, बर्फ गिरा है रात मा। बर्फ गिरा है? हम तो नाई देखेन कहूँ। अरे भौजी, स्पष्ट नाई बतौते ये कि बर्फ गिरा है, उहो दारू के गिलास में। अच्छा, यह बात है। नीक किहो सुखे भैया, हम्मे बताई दिहो। आज उहै बर्फ इनके नहाए वाले पानी में डारब हम। अरे भाग्यवान, भाग्यवान ना कहो, करम फूटी करम जली कहो हम्मे। अरे ठंडी मा ठंड पानी से नहाइक नाई चाही। ठंड पानी मूड़े पर डरबो, मूड़े में पतली पतली नसें हुअत ही, वो ठंड पानी परते भरे में सिकुड़ जात ही। यह से ब्रेन हैमरेज के खतरा ज्यादा रहत है, ई हम नाई, विज्ञान कहत है। वाह रे तोहर विज्ञान, और दारू के गिलास में डार के दारू पी लियो, वह से ब्रेन हैमरेज के खतरा कम होइ जात है। आय, एक ठो कहावत है, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। वही हाल तुम्हारा है। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई। तो तुहू चली जाओ ना। तुहे पीही भरक नाई हुअत है, हुआँ खेलावन के दुलहिन कल्हिया 1200 के साड़ी लाइन है। अरे बाप रे बाप, ऊ सार हमरे घरे बम गिराई गवा का? रहिये म कहन रहा कि सारे लई तो जात ही, लेकिन दई दिहे अपने मलकिन का, बक्सा मा धई दिहे सन्ने से। लेकिन ना, मेहररुअन को तो आदत हुअत है ना, 400 के सामान लइहैं तो गाँव मा घूम घूम के देखइहैं और बतइहैं कि हमरे चिंकी के पापा 1600 के लाए हैं कल्हिया। पेशेंस नाई रहत है इनके सबके। और हमरन का देखो, वहीं 300 के दारू पी के आइत है संझा के और सन्ने से सोए जाइत है ओढ़ी के। आरी बगल वाले तो छोड़ो, घर ही के मनई नाई जान पौते। लेकिन का करबो, ये लोग अगर एक दूसरे का बताई ना दिए ना, तो ये लोग के अपच धई लिये। काउ बरबरात हो, तनिका जोरे बोलो। काउ बोली, कुछो नाई, जितना दुर्दशा हमार है, उतना केहू के नाई। करम कमाई हुए, करम कमाई, जैसा करोगे वैसा भोगोगे। तुही का नाई, धरती पर जितना इंसान है, सबका इहे लागत है। दूसरे के तकलीफ उनका करम कमाई लागत है, और आपन तकलीफ परीक्षा। वैसे तो तनी कम, लेकिन जब एक पौआ मार दियत हो तू, तो ज्ञान ढेर आवे लागत है तोहरे। देखो, खोपड़ी ना खराब करो, जाके अपना काम करो। मने घर बार खेती बारी तोहार तो काम हमार कैसे? तो अब चल के खाना बनाई हम का? काहे, खाली बतिये बनावे के जानत हो का? अरे नहीं यार, तुम जहर क्यों बोलती हो? मैं झूठ बोलता नहीं और सही किनारे जाता नहीं। अबहीं राती में झूठ बोले हो कि दारू पी के नाई आयन है हम। झूठ तब भी नहीं बोला हूँ मैं, मैं दारू पिया नहीं, मुझे दारू पिलाया गया था। मने केहू जबरदस्ती तोहरे मुँह मा ठूस दिहिस रहा का? अरे नाही, मजबूरी रहा, बात समझा करो। मने दारू शराब पिए कैसन मजबूरी? अरे पाँच जने दोस्त रहे, चार वहमा से पीते नाई रहे, हम ही अकेले पियत रहन, यही लिए पिए के पड़ा। अरे तो थोड़े पिए होते, बाकी धई देते, काल पी लेते, कलिया जवन मेर पिए रहे हो, नाली में गिरा रहे हो, हे भगवान। कुल्हे पीहू का मजबूरी रहा? अब कुल पिए का कवन मजबूरी रहा? शीशी के ढक्कन हेराई गई रहा, यही लिए कुल पिए के परा रहा। हम कहन कहाँ धरी, पूरा अड़ाई जाई। तो आजो तू दरुइये पी के काटो, आज खाना नाई बनाइब हम। अरे तो तुम भी तो नहीं खाने को पाओगी। हमार चिंता ना करो, हम चाय और आठ ठो बासी रोटी खाए लेहन है, शाम तक कई गर्ज चल जाई हमार। तबे तो हम कही, ई दुनिया आगे जात है, बनवारी पीछे काहे जात है? ससुरा, आमदनी अठन्नी और खर्चा रुपया। बताओ, गुस्सा में ये आठ रोटी खाए ही और खुश रहती तब केतना खाती। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ, हम प्रेमानंद महाराज, ये क्या हो रहा है हमारे साथे?